पूत सासू जी के पूत, सासू जी के पूत। सासू जी के पूत दहिजरऊ के पूत, सासू जी के पूत। तुहरा करन मोरा नैहर गए छूट, सासू जी के पूत। कैला बड़ाई महला दू महला के, कैला बड़ाई महला दू महला के, झोपड़ियौ के नाही सुख, सासू जी के पूत, सासू जी के पूत। सासू जी के पूत, तुहरे करन मोरा नैहर गए छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। काव कही बाबू भैया, ज्यादा दिन होइ गवा है, अबहीं ले कौनो ताजा खबर नाई मिला है कि गाँव मा कैसन समाचार चलत है। अरे बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे कुछ जान पाइउ दादा, हैं? अरे नाही ललका बहिनी, हम तो कुछ सुनबे नाई किहन है। घरा महकी आज निकरबे नाई किहन है, हफ्ता दिन हुअन जाती है, तब काव हम्मे पता चली, काव भवा हो, हैं? कौनो बिटिया बेटवा तो नाई भागी गवा है? अरे जीजी, जानत नाई हो, उ जवन दखिनाही के बेटवा एक ठो कलुआ है, वह उनके खेलावन बाबा के नतिनिया के माला पहिराए दिहे है बिन बियाहे के दादा। कहत है, "हम्मे एतना सुंदर लागत ही, हम उनके बगैर नाई रह पाइब।" यही के नाता मलवा पहिराए दिहे है। वही देख के आयन है बपई, मंदिरिया में नाई, वही जौन भवन सब उ नाई बना है सभवा, वही सभवा में। ई तो बड़ी गजब के बात किहू ललका बहिनी। आय? कैसन कैसन खबर तू पहुँचाए दियत हिउ हमरे लगे कि वतना हम सोची नाई पाइत हन। चलो तब तनी चल के हमरे पचन मजा लइ लिया जाए कि आखिर कलुआ कैसे सुहाग रात मनाई। अरे नाही जीजी, जो कहूँ हमरे पचन पहिले पहुँच जाबे त दखिनहिया भतार काटी, एतना गारी दियई, एतना गारी दियई कि ओतना दाँते तरे अंगुरी रबुअटइ के परी। यहै कही कि कुलियो भतार काटिन लगाए बझाए के हमरे बेटवा के बियाह करवाए दिहिन। न दान दहेज कुछ मिला और न और कुछ। अरे कहत रही दखिनाही जीजी कि 50 लाख रुपया लियाबे, तब जाए के खेलावन बाबा के नातिन से हम बियाह करवाइब अपने लड़िका के। लेकिन अब कुछू नाई पाइन, त भला हमरे पचन के ऊपरा बिगड़ नाई जइहैं। तो यही लेखा हमरे पचन पिछवै रहो, वह पचन पहुँच जइहैं, तब आगे कार्यक्रम होई। देखो कल्लू, तू बियाह तो कइ लिहे हौ, मांग में हमरे सिंदूर छोड़ दिहो है, लेकिन हमरे साथे आपन जिंदगी गुजारिश करे खातिर कसम नाई खायो कि कसम खाए लिहे हुओ। बड़ी आई ही कसम नाई खायो, कसम नाई खायो। मने अपने महतारी के हमें खुशी एतना दिहन रहा कि 50,000 रुपया हम दहेज मा लियाबे, तब बियाह करब, लेकिन 50 पैसा नाई मिला है। फोकट मा बियाह करवाई के यही नियर के बात करत ही। अरे नाही कल्लू, ऐसा नाई होइ सकत है। हमार बप्पा चाहे बिगहवा बेच के दीहैं तुहैं पैसवा, लेकिन दीहैं थोर बहुत दान दहेज। ई नाई करिहैं कि दान दहेज ना दियाएं। हाँ, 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 काहे नाई? देखी तहन, एक ठो लुगरी दियाबे नाई किहिन है, दान दहेज मा दियत है हम्मै। बताओ, हैं? अगर जो कहूँ हमार माई आई गई है, तो हमरे पचन के खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ दीहैं, एतना जान लिहौ। हे कल्लू, जब यही मेरवा के तू बतिया करत हौ, तब ऐसन न हुए कहूँ तोहार माई हमरे पचन का घर ही ना हलाई दिए, आ? तब काउ किहा जाई? देखो भाई, अब तो बियाह कइ लिहन है, चाहे माई हमार घर मा हलाई दीहैं और चाहे ना हलाई दीहैं, उ तो उनके ऊपर है। लेकिन देखो, अगर हमार माई कौनो बात बोलिन तुहैं और बुरा मान गयू, तब लाते लात मारब, एतना जान लिहो, नहीं तो अपन जबान तू बंद राखियो, खोले भर ना। का रे कलुआ, यहै मिली रही, आ? बताओ हम्मै, बताओ, ई एक अखिया से ताकत ही, एक अखिया के बलफवै फ्यूज है, तो यहै मिली रही तोका? बाप रे दादा, यतना खुशी लइके चलत रहन कि 50,000 रुपया के बियाहे मा दहेज मिली, लेकिन 50 पैसा नाई मिला। अगर तू घर मा हल गयो, तो हमसे बुरा केहू हुई नाई, हमरा नाम दखिनाही नाई, समझ्यो? हम जाइत हन घर मा, आयो भर ना, जाओ आपन जहाँ मन कही वहीं लइके रहेव आपन मेहरारू। बड़की अम्मा, काहे नाई कुछ समझावत ही माई का हमरे? समझाइ द्यो, मान जाए माई हमार। या बच्चा कल्लू, वहमें हम काव समझाई? आय, बताओ। अरे हमरे पचन समझावे लागब, तो तीत होई जाबे वही मा। तोहरही महतारी पूत सास पतोह यक्कई होई जइहो, तब काव किहा जाई? हाँ, हाँ, कल्लू भइया, बड़की जीजी बिल्कुल, बिल्कुल बतिया सही कहत ही। तब नाई है, बलाइ लियो खेलावन बाबा के, ओकरे बाद में आपन जवन कुछ थोर बहुत दान मा दिए के होए, तवन यही लागे दइ दिए, तब उनके बिटिया का अपने घर मा लइ जइहें दखिनाही जीजी। हमार सवाल जवाब यह है। ललका चाची, अइसन बात करत ही जइसे लागत है हमार बाबा पेड़ लगाया है कि हलुअर के लाइके तोहरे पचन का दइ दिए। कहे रहा ना कि तै आपन मुँह बंद राखे, काहे पचर पचर बोलत ही से? अच्छा, नाई बोलब, भुलाई गए, गलती होइ गए, अब नाई बोलब। दलिद्दरिनिया भतारी काटा देख लिहिन सुन्नर लड़िका, लोभाई गई, ओकरे बाद ना बात आवत है, देखो, छप्पन गंडा का। जो कहूँ एक ठो अखिया ना चला गई हुआ तब और, लेकिन कहो एक ठो अखिया फुट के बहि गवा है। मारिस करेठवा दहिजरी पुतवा, हम्मे एकदम से कचवाए के मार डारी। ई नाई कहिस कि तनी सुन्नर मुन्नर देख के बियाह करी। हैं? छछुन्नर लेखा बियाह कइ लिहे है, तब ऐसे का जाने बोल बानी कदर कि कैसन हुअत है। अबहिन ले हमरे पचन के मुड़े पर की अचरा नाई गिरा है। और देखा, देखा चार जन के बीचे मा खड़ी ही, तवन जैसे तनको लज्जा शरम है, हइये नाई है कि कुछ हुए। बला यही आगे खेलावन बाबा का, जवन हुए जवन देखा जाई। काव भवा बच्चा, आय, काहे एतने जल्दी मा हम्मे बलवाए है? अरे सोचे नहा कि नाई है, जहिया बिटियवा देखे आइब, तहिया आपन 200-400 रुपया दइ देबै हथवा पे। तब का एतने जल्दी मा बलवाई बच्चा? यह लिया बात, आइ गए, आइ गए मीठ मीठ बोले। अरे मीठ बोलहवा के हम देखित हन त हमार पसर भर खुनवा घटि जात है। ऐसे गए रहा हमरे नैहरवा में दादा बियाहे खाती, तवन मीठ मीठ बोल के एक ठो फुटहा बतासा ना लइके गवा बड़की जीजी, एक ठो फुटहा बतासा लइके गवा हुए। उ तो हम देखित हन हो ललका बहिनी, लेकिन का करिहैं, जैसे कहा है बखरी मूड़ परा पहरुआ कवन गिनती, तो वह हाल दखिनाही बहिनी खाए। अब का करबे करिहैं, जब उनके लड़का बियाह कइ लिहे है, तब सुरियमन करें, कवन जरूरी है 200-400 रुपया का, हैं? बिल्कुल बड़की अम्मा, बिल्कुल तू सही कहियो। का करिहैं, अब जब बियाहवा कइ लिहे हैं, लड़किया लइके अइबे किहन है घरा मा, तब कहि दियो दरवाजा खोले, तलवा लइके चली घरा मा, ओकरे बाद में आपन पानी धानी हमरे पचन पी। आज 4 दिन होइ गवा, बहुत कस के पियास लागे है, लेकिन अबहीं ले पानी के नसीब नाई भवा है। हाँ, चलो, चलो, खोली थन दहिजरी पुतऊ, मारे 50,000 तो हमार पानी मा फेर दिहौ। और हम काव कही, हैं? नाही तो यह तू भाग बिड़र के बियाह ना करे होते, तो काहे हमार 50,000 डूब जात? चार जनी मजा लिए लगती, बताओ, वही खड़ी होई के दूनो जनी करिहाई फाड़ धई के मजा लियत ही। गलती होई गई मम्मी, अब ऐसन गलती नाई करब।